नैहरे होइत, इतना काम करे के परत? महतारी बहिन रहे, हाथे छीन ले। अब जाइत है तो एक गिलास पानी अपने हाथे उठ के ना ले। लेकिन सास ससुरे में तोने पे एक जने कहना रानी बने के रखब। अब पूछे कैसन रानी बनाए, अपन भरनी न बनाए दिहे है। खड़ा तो है ना, बोलाई थे। हे हो। का हो? तू कहत रहा है कि जब उहे कही कि हम नैहरे में रहे तो रानी बन के रहा, तू कहत रहा कि नैहरे में रानी रहो तो इहे महारानी बन के रहबू। एको दाईं पता ना चलता है कि कपड़ा आई है तो छोड़ ले, कोनो चीज करे न दे। नैहरे में रहत रहत माई बहन एक चीज नाहीं करे देत रही। देखात बड़का महारानी बनाया, महारानी के कहे पनभरनी बने के रख दे है। अरे, हम बिजी रहे, तो काम करते रहे। अच्छा, हम कपड़ा तोहार डार दी हम। परेशान तू जिन होते, दे। ए, हमें पता नहीं रहना है, तो हम डार दी होत कब भाई। तोका हम महारानी बने के रखब। चल, काम तो बन गया।